देखा, देखा, कहे रहे कोवर पानी कइ देहु पतोहू, त बतावा 5 बजे चाहता, लेकिन इनकर कोवर पानी भइबे ना कर, हौदी सुखले पड़ल बा। धन्य हे, बतावा, हौदी वैसे सूखल पड़ल बा, न पनियो तक ना डाले। जवन कि इतना बार कहे, बार बार कह गले कि कोवर पानी कइ देते, हम आवे में लेट होई, लेकिन का करे सुने, पतोहिया खाई पी के टांग पसारी सूतल होई, ओके वास काम कुछ पता नाहीं बाटे। बतावा, अब चली भैंसी कोवर पानी करी, बतावा घास पास झार बाल के एकदम धइ के तब गए, लेकिन मान नाहीं कि धइ चला देई, गोरू बांध देई, एकदम होश ख्याल होबे न करी। पतोहू, ए पतोहिया, पतोहिया, अरे हरामजादी पतोहिया, पतोहिया रे, ए पतो का रे बुढ़वा? हाँ? का रे? हाँ? का ह? सठिया के हा तू? हाँ? एक दाईं ना तो हजार दाईं कह दे कि दुपहरिया सुता रहा करे, त जिन चिल्ला करा, जिन चिल्ला करा। लेकिन तू है काहे के माना, आज के बाद हमें चिल्लाना, आज के बाद हमें चिल्लाना, हम, हाँ, हम। अरे बाप रे बाप। अरे, अरे, पतोह, सुता में उपद्रव, सुता में उपद्रव। हे पतोह, हे पतोह, अरे पतोह, हे पतोह, अरे, अरे, हट गई, गई, रीढ़ टूट गई, टूट गई। चिल्लावा, रोज दुपहरिया सुता में, बुढ़वा ना, बुढ़वा सठिया गया, बुढ़वा सठिया गया। जब सुतब तब पतोहिया, पतोहिया, जैसे नींद लागे, वैसे ही हमें एकदम कबूरा पे बोलाइबा, हाँ? दुपहरिया चिल्लाबा हमें, सुती रही, सुते रहे देवा करा। नहीं ठेल देब ना, गिर जाबा, कुल दतवा पेटे में चला जाए। गलती हो गई पतोह, गलती हो गई। माफ करा, गलती हो गई। एक दाईं ना, हजार दाईं कह दे, भैंस गोरू, कोयर पानी हमें मत करे कहा। करत बने करा, और नहीं तो हटाई दे। तू ना हटाइबा तो हम ही हटाई देब। नहीं, समझा? पतोह, हम कह लेब, कह लेब। हाँ, तो हमें जिन चिल्लाया। हाँ, ना चिल्ला। चिल्लाबा? नहीं पतोह। बोला जल्दी, चिल्लाबा? माफ कर दे, गलती हुई। जब देखा तब दुपहरिया से पतोहिया, पतोहिया, अर्रा देहे रही पतोहिया, पतोहिया। आजु बाद मुँह फुकाउनु बोला जिन। चुप मारी परा रहा अपन गोरू चुगल लेके। ना बोला, ना बोला, हम किया नहीं। करो, खा जात हन दिमाग एकदम। का बतावा, देखे रहे हम मेहरारू बियाह करे बदे अपने लड़किया के। बतावा, कहे, "नाही बाबू, ओनही से करब हम, ओनही से करब, वही करब।" बतावा, आइल होत गिरस्ते घरे के, दुई झउआ घास करत, हाँ, कोवर मारत, भैंस गोरू देखत, लेकिन अपने मन के कह के 5-7 तक पढ़ी लिखी लिया दे, 5-7 तक पढ़ी लिखी का लिया कैले? ये बुढ़ऊ लात खाए बदे। हाँ, झिला ले, झिला ले बच्ची, झिला ले, तू आई जाए दमा पारी तो हम बताई ले। हाँ। हेलो, हाँ, के? अच्छा, अच्छा, प्रीति, हाँ, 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 आजे किस्त बा। हाँ, लेके पैसा उनके दुआरे चला आवा। अरे, जहाँ रोज किस्तिया जमा करत हूँ, महीनवा वाली। हाँ, हाँ, आवत है भाई, अबे हम पहुँच जात है 5 मिनट में। हाँ, अउ तनी अपने बगलिया, उनकरा अपने बगलिया जउन तोहर हइन, जूही चावला हइन, उन्हें कह दू, और एक जउन मंजरी बाटिन। हाँ, तीनों जने संगे खाए रहू ना, सबके बताए दू, कह दू मैडम आवत है ना, अपन अपन किस्त लेके चला। हाँ, ठीक है, और तुरंत आवत जा, बहुत ज्यादा समय ना देब हम। हाँ, ठीक है। चला मैडम, अच्छा, चला। रस्तवा तो गड़िया आवे लायक रहा, तब काहे ना लिया गड़िया? गड़िया काहे ना लिया? हथवा गोड़वा तोड़वाई ली? हथवा गोड़वा तोड़वाई ली? हाँ। चले लायक तो रहा लगभग कुछ ठीक है ठाक चला, अच्छा। हाँ, वो देखात है ना, खनी कने कोपड़े में लोन दे के बैठा हो, ना घर दुआर लउकत ना कुछ। यहाँ से लेके वहाँ तक जंगल है, जंगल देखात है। कुछ गड़बड़ देखात का? हाँ, वहाँ देख तू कान, वहाँ देखा भव फोरे पूरा। अच्छा, चला जाए दे, अच्छा करा हमें खड़ा कर दे, चला, आवा। अच्छा। चला। हाँ, चला, चला। चला, गोड़ एकदम पिराए लाग, थक गए हम त इतना आवे में। गाड़ी अगर यहाँ तक रास्ता रहते सही तो गाड़ी आए होते, दुआरे उनके चल के उतरी होई। हमें शौक लगल है। तोहे शौक ना लग रहा, लेके ना, ना, हमें पैदल वाला शौक लगल जो हम गाड़ी वहाँ खड़ा करके आली। चला, अच्छा। नहीं, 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 हमें शौक लगा ना, उतना भाव फोरे अब फंस जाई। शांत रहा, फोन आ, हेलो। फोन आई है? हाँ। हाँ, के? अच्छा, प्रतिज्ञा। अच्छा। हाँ, आ जाए किस्त बा। फट से आवन के दुआरे। हाँ, जल्दी आवा, एकदम 5 मिनट के अंदर में, हम बस 5 मिनट उहाँ रुकबे करब। हाँ, का? किस्त आज ना जमा करबू? काहे के? अइसन है कि तोहरे रहाय और चाहे जिन रहाय, लेकिन आज किस्त हो तो आज किस्त तोहे भरे के पड़ी। हाँ। हाँ। काहे की? समझ में आए? अरे मैडम वैडम कुछ ना, मैडम तेल लगावे जाए, लेकिन मैडम के किस्त चाहे। हाँ। बात खत्म। देखा, बात का भई रही है किस्त उठावत समय? बात यही भई रही ना कि महीना महीना किस्त जवन हो, तोहे जमा करे के पड़े, चाहे जहाँ से जमा करे के पड़े, एमन कौनो उधारी व्यापारी नाई बा। हाँ, अब हम रोज कुकुर ना आए, रोज तोहरे दुआरे दौड़ब, और रोज दौड़े वाला कमो नाई बा। यही के नाते पहिले कुल बातचीत पक्का कई के तब पैसा जात है ना। हाँ, सही बात। हाँ, का कहो, फिर से कहा? मैडम अपने लगे से भर देइहैं। मैडम जब अपने लगे से भरे लगिहैं, तब तो मैडम भित्तर हो जाई, भित्तर। एक बात बताई देई तोहन, मैडम ने फ्री में आपन बुखार केहू के ना दे सकती। अब पैसा किस्त तो बैठा रहा है। हाँ, ऐसे करे लगिहैं मैडम, तब तक खूब जवन कमइहैं कुल पानी में जाए। किस्तिया उठावत समय तो ना कहू कि हमरे रहे, भर पाइब कि ना भर पाइब। देखा, हमसे बकवास जिन करा, अब बहुत जल्दी उनकरे दुआरे आवा। हाँ, वहीं सब आवत बा, सबके फोन कइ दे है। हाँ, आवा फट से, अब जौन कहा सुने के वही कहा, हम फोन अब जिन पकावा। इतना खाली मैडम ना हइन। एक तो तोहरे गाँव में हली बाटी, वहाँ रास्ता ना सही बाटे, और दूसरे जवन तू हमें कहत हो कि आज मैडम जिन आवा, किस्त न देबे। ई कहाँ के बात भई? हैं? ई ना आए। पैसा जौन उठाए रहू ना, लिया के जमा कइ दे कुल। महीना महीना न जमा करबू ना? हाँ। देखा, तोहरे दिक्कत होय, दुख होय, विपत होय, हमसे ओसे कौनो मतलब ना है। अगर हम कुछ समझब, त हमें अगला आदमी चाप दे। हमार काम बा किस्त देवाइब, अब किस्त भरवाइब। हमहू केहू के नीचे बाटी ने। हाँ। हाँ, का हो? सही कहत है ने? हाँ। त आगे से हमार नौकरी चली जाए, हम का करबै? जा, केहू से कर्जा ले ले, चाहे गड्ढा खोद के लिए आवा कतौ से, लेकिन किस्त भरा। हाँ, ठीक बा, बहुत जल्दी उनके दुआरे आवा। फोन करा, चला, चला। चला। हाँ, चला, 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 चला। अबहीं केतना चले के बा? अगली दइया तो ऐसा नाही रस्तवा रहा है। रस्तवा नहीं रहा। अब केतना चले के बा? आयल ना रहू का? आए रहे। किस्त दे, जब पैसा देत रहलू, तो घर दुआर ना देखे रहलू? उ बरसात ना रहा ना, एक महीना बादे आवत है। ई बरसतिया होई, कुल फूट गया हो, तबे गड़िया ना लिया आया ना। ऐसन है कि कौनी घन चल जाए, एक्की की एक्की? हैं? कौनी घन चली? देखात ना हो का? उतनी बड़ी नाली रस्ते में हो, जोन वाइट भऊ ना, क्रीम पाउडर पोत के गिर जेबू, भइयो करिया। ओकरे बगले से चले के हाँ। ओकरे बगले से? हाँ, ओकरे बगले से चले के हाँ। अच्छा। और ऐसन करा एक काम, हाँ। सबके पहले फोन करा और कह दे हाँ, कि जल्दी। आवे, 5 मिनट ज्यादा रुकब ना हम। अच्छा, ठीक है, वो हे जौन नईकी किस्तिया उठाए हैं, उन्हें के लगा देई। हाँ, उन्होंने लगावा। महीना वाला होइ गया पूरा। हेलो, हाँ, हाँ, कटरीना चौरसिया, हाँ, हाँ, हम मैडम बोलत हई। का? तोहार लड़कवा स्कूले ना आइ गया कि गया, हम थोड़ो जानत है। अरे भाई, हम वो मैडम ना होई। हाँ, ऐसन हो, जल्दी से आइ जा। अरे, कटवा तोहार हेराइ गया त हम का करी? हम सुई लगावे वाली मैडम ना बोलत है भाई। हाँ, जल्दी से आवा, 5 मिनट टाइम बाटे। हाँ, रसनवा तोहर ना मिले 5 मिनट बाद। राशनवा वाली मैडम ना बोलत है हम। और कौनो काम ना करे हो तू? हम किस्त वाली मैडम बोलत है, समूह वाली। पैसा उठाए रहो, भुलाइ गयो का? हैं? एक महीना का तोहे ऑफर मिला है, एक महीना का, और दूसरे महीना में तोहार किस्त आइ गई बा। आज बहुत जल्दी आइ जा। हाँ, अरे उनके दुआरवा आवा, लखलोमर प्रसाद घरे फट से आवा किस्त लेके। हाँ, अरे देखा, हम कुल ना जानी, तोहरे पैसा हव कि ना हव, हम का करी? बियाह करे बदे तोहे पैसा उठवाए दे, का करी? तोहे बैठ के अगोरी, तोहरे पैसा होए तब तू जमा करबू। हाँ, देखा, हम कुछ ना जानित, हमें पैसा चाहे, हमें किस्त चाहे। हाँ। हाँ। और उहउ देखा, महीना पूरा होइ गया, अब बहुत जल्दी उनके दुआरे लेके आवा। अरे हम तो ई कहे ना आए रहे कि तू किस्त लेबे करा। इतना गिड़गिड़ात रहू, गोड़वा धइले मैडम, मुड़वा धइले मैडम, कि तेल लगावत रहू है। अब आज किस्त आ गई तो मैडम से दोगलई बतियावत हऊ। हाँ, ऐसा ना हो, बहुत जल्दी उनके दुआरे आवा, हम कुछ ना जानी, जवन तोहे कहा सुने के वही कहा सुना। हाँ, ठीक है। अरे, का करबू तू? न देबू का? अरे, देबू तो तू दौड़त के। हाँ, आवा पहले जल्दी से। चलो, ठीक है। के रहा? कहा, मेहररुआ का के बड़ी हरामी होथिन। हरामजादी होथिन एकदम। अच्छा, उनके जौन नइका किस्तिया उठाए हैं, हाँ। ओहक लगाई देई। हाँ, ओमन से एक मिला के लगा है, तो कहा था कि अबहीं नहीं। हेलो, हेलो, कहो रिंगिया जात हौ, फोनवा उठत हौ, आवाज ना आवत हौ, ओकर लाइनिया गड़बड़ लागत हौ। कैसे बात होई? लागत हौ? हाँ। लाइनिया ना गड़बड़ लागत हौ। हाँ। नंबर बता, ब्लैक लिस्ट में ना देस। नंबर ब्लैक लिस्ट में डाल देस? हाँ। ओ, मतलब किस्त उठाए के नंबर ब्लैक लिस्ट में डाल दे। और वो फरार। मतलब इहो फ्रॉडगिरी करा था। हाँ। हाँ, तो घरे चलत है, घरे चलत है तब पता लागे उन्होंने। चला। अच्छा, ये बताओ मैडम जी। हाँ। तू कहत रहू गड्ढवा जमीनिया में खुदे पैसा निकल लगा। अरे गड्ढवा हमार कहे के मतलब ना, हाँ। पुराने में जैसे बहुत साल पहिले वाले पुरनिया जब रहे ना, हाँ। तो इतना घर दुआर बाकस तिजोरी थोड़ी न रहा है। हाँ। और पैसा कौड़ी धरे के व्यवस्था, गहना गुरिया ना रहा घर दुआर। अब दुनिया भर के चल गए ना, हाँ। गोदरेज चल गया, कबाट चल गया, दुनिया भर के सिस्टम चल गया रखे वाला। पहिले कुछ ना रहा। तो पहिले के जौन पुरखा पुरनिया रहन ना, उनके सोना चांदी रहा है ना, तो हम का करें जानता, गड्ढा खन के धरती में गाड़ दें। देखता ना, सुने आहा, कतौ कतौ निकला बहावा, सोना मिला बहावा, चांदी लेके चल जाला। अरे, ते आब न लेके चला जात बा, हाँ। जे चोरी छुपे में पाए जात अपने घरे में, उ धई लेत है। Oh no! और का? हमहू खनी का गड्ढा? शंका हो त खना अपने घरे में, घर दुआर खन गिराए दे। ना, ना, ना। हाँ, चला तब। बाप बना दे, मर गया, हम खन गिराए दे। नइखे मिलत साया साड़ी, नइखे मिलत कंगना, हमरे आँखी के सोझा रह भैंस मोरे अंगना। जानत हऊ, तोहे काहे बेचत हई? मजबूरी बा, समझा, मजबूरी बा। मजबूरी कोयरे काटक नाय बा, एकर बा, एकर। तू तो थारू भैंस, समझबू थाय नहीं, समझबू ना समझबू। हाँ, तो जहाँ तू जाया, खाया पिए, ऐश से रहा एकदम। Oh no! समझू ना समझू? कहा था ही सीधे सीधे, जेकरे खूंटा पे जाया, नाद बोर के खाया, मूड़ी बोर के एकदम खाई मस्त हो जाए। बतावा, अबहीं तक आयल नाई बेपरिया। इतना टाइम होइ गया, लेके कहे कि चली आवा हो 10 बजे, अबहीं तक आयल नाई। बैठ के अगोरत गल होई, त एक झउआ घास कइले होई, 1.5 घंटा होइ गयल। जाई घसिया कइले का दुई बोझ। ए झुमरी, झुमरी, क्यों घर में देखात ना हो? ई कवन मेहरारू हो? ओकरे पप्पा बुलावा। अच्छा, हाँ? ये आदमी के नाम हुआ। अच्छा, हाँ, आदमी के नाम का रहा? अरे, आदमी के नाम छोड़ा, उनके बाप को। अच्छा, ससुर के। हाँ, ससुर के। गोबरी प्रसाद, गोबरी प्रसाद। ई त हमही बोलावता। गोबरी प्रसाद। हाँ? केहू देखात ना है। चला। कोई व्यापारी भेज देन का अपने मेहररुआ के? गोबरी प्रसाद। ए गोबरी प्रसाद। गोबरी प्रसाद घर आती है, हाँ। आइए, आइए, आइए। अरे व्यापारी, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। व्यापारी। वो ना, हमें लागत ना समझ पावत हन कि समूह वाली मैडम के का कहे जात है। हाँ, हाँ, काहे त का उसे दिक्कत है? अच्छा, हाँ। कहो व्यापारी, हाँ, बैठो, बैठो। ओ ना इनका, बैठा, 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 बैठा। वो का है ना कि हमारा ड्यूटी है, ऐसा ही। ये हम ना जानत रहता हूँ ड्यूटी करलू। नहीं करी था, ड्यूटी करी था। बतावा, हमरे सब ढेर दिन से ड्यूटी करी था, एठिन अब मतलब कमवा यहीं मतलब यहाँ पहली बार आऊ? पहली बार आए हैं। पहली बार कहाँ आए हैं? दूसरी बार आए हैं। एक बार मान ला एक बार और आए रहो? हाँ, एक बार और आए रहे हैं। आज दूसरी बार आई है। अच्छा देखा, एक ही मेहरारू तू बाटू। हाँ। और हमरे घर में एक ही मेहरारू बाटे। बताओ, तू अपन ड्यूटियो कर लेत हऊ, हैं? आदमी के हाथों बटा लेत हऊ, लेकिन हमरे घरे के मेहरारू जौन है, कौथो लायक नाहीं बाटिन। अइसन है गोबरी प्रसाद कि आजकल बहुत जौन है कि जे पढ़े लिखे बा, उ सक्सेस होइ जात बा, आ जे कम पढ़े लिखे बा, उ आपन घर गिरस्ती करत बाटे। त का हो, पढ़ाई लिखाई हम करे रहे काम भरे के। नहीं त हमरे जौन है, ड्यूटी अपन 5-7 तक हमरे पढ़े बा। अच्छा, 5-7 तक। हाँ, 5-7 तक। 5-7 तक में कौनो मतलब सुनवाई ना आए बा ना, यही से अपन घर काहे, मतलब, वो पैसवा की नहीं खो ना? पैसवा के हिसाब किताब रखे को ना, बस। हाँ, हाँ, पैसवा के। तब उतना तक पैसवा कितना देत है, कितना लेत है, कितना का करत है, इहे चीज करे को, और कुछ ना करे को। पैसवा के हिसाब किताब करे को। हाँ। अरे बतियइबे, कुछ पनियो उनियो पियइबे? अरे तो रच के पानी पिया देता, मुँह हाँ, सही कहत हो। जात मेहरारू ठहरू, बर्दाश्त कितना करबू? हम पानी लेके आवत है, हाँ, पानी लेके आवत है। कनी कैसन आदमी रहल, अपने बैठ में बैठहू ना देस है। अरे उ पहिले के मनइया कुछ ऐसन अल्टर दिमाग के होबे करत हन। ठीक है। वैसे हमें लागत है ना। पानी आनी कुछ पूछे के सौ नहीं हो कि घरे दुआरे के हो तो पानी पूछ लिए, कुछ लिए। पतोहिया देखात ना आए बा उनकर घरा में कत्ता। अंदरवा सोवल हो यार, तुम दोपहर के टाइम। हाँ, लेकिन फोनवा, अच्छा, फोनवा ना लाग रहा। हाँ। हाँ, फोनवा ना लगा रहा। अबे पूछी था पतोहिया कहाँ गए? हाँ, जल्दी बोलावा। ला, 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 पी ले, पी ले। बहुत बहुत धन्यवाद, बड़ा पियास लग रहा आवत आवत। हाँ, तब पियास लगी जाई, घामे घामे दौड़त हऊ, एकदम एक जगह ठिकाना बा नाई। आय? आज पता नहीं कितना देर गइल होबू। हाँ। कितना मतलब मिलल माल? माल त अबहीं फोन करे है चारों ओरी। हाँ, हाँ। पहले पहुँचे, अबहीं बात जाए के बाद चार जगह और। अच्छा। बगलिया ले गउँवा में जाए के मीटिंग बा, वहीं बैठा है। ये तोरे के यहाँ फोन लगाए तो पता एक बात बा। पानी बहुत ही टफ बात है तोरे यहाँ का। मेलवा लगाला, मतलब जहाँ वो मेलवा लगाला, उहीं मीटिंग होत होई ना, भीड़ ज्यादा होला जहाँ। हाँ। उहीं में होत होई ना? नहीं, उहाँ भीड़ भाड़ बहुत कम होत है, काम भरे खाली। काम भरे? हाँ, ऐसन हौ कि पतोहिया तोहार ना देखात हइन। पतोहिया? हाँ, तई बोलाइ देता जल्दी से। पतोहिया का बोला दी? अरे, अब देखा, चला देखाइ देई हम तोहाँ, का पतोहिया के बोला दी? देखा सुने के। अब हम चली तोहरे घरे में देखा, घरे में हाल के देखे थोड़ी आ है, बोलावत है पतोहिया के और जवन हो कि दे चली। अरे भाई, देखबू चल के हुआँ कि हम यहाँ तोहाँ बोलाई? जाई हम उठाई के लेके आई ओके। अब तोहरे घरे में का चली देखे हम? तोहरे पतोहू। अरे घरवा में ना हो, मड़ैया में बा, मड़ैया में। मड़ैया में? हाँ। पतोहिया तोहार? पतोहिया? हाँ। कैसन पतोहिया? पतोहिया से कमवा बा ना? पतोहिया से कमवा? हाँ। पतोहिया से कवन काम लग गल? पतोहिया के सहेली बाटू तू? नहीं भाई, पतोहिया के सहेली ना है। हाँ, ओकरे नैहरे के हऊ? नहीं, उनके नैहरवा के ना है हम। तब का, ओकरे मौसी के लड़की हऊ? अरे नहीं, हम मैडम है। मतलब मैडम हऊ, संगे पढ़े रहू? नहीं। अरे सुई लगावे खाओ? सुई उई कुछ ना लगावे का। पतोहिया के अपने बोलावा, लियावा जल्दी, पैसा कौड़ी दे, हम चली। हाँ, फोन कब बस लगा। अच्छा, उ फार्मवा भरे के का, उ वाला, जौन लड़की के डिलीवरी वाला? नहीं। हाँ। हम समूह लोन वाला मैडम है, लोन वाला। और तोहार पतोहिया जवन है, लोन उठाए है, तो एक महीना बाद किस्तिया आवत है, तो उहे हम लोनवा आने आए है, बोलाए दे फट से, कागजवा लेता आवे या पैसवा लेता आवे। समूह वाली? हाँ, हम समूह वाली है। अरे बाप रे बाप, कहिया हमार पतोह समूह उठाए ले साए? तोहार पतोह समूह उठाए बा, एक महीना के छूट मिली रही, दूसरे महीना के किस्त आई बा, तोहार पतोह उठाए बा। अरे बाप रे बाप, बतावा, हमसे कहे से कि भैंस बेच दे बाबू, भैंस बेच दे, हम भैंस नाई बेचे त ई समूह उठाए ले। भैंसिया उठाए है। केतना उठाए बा? 50,000, 50। 50,000? हाँ, और हम ओकर जिम्मेदार ना बाटी। संपत्ति में उहे भैंसिए तोहार देखाए बा। ना, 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 हम भैंस उठा के लइया हुआ। नहीं, नहीं, हम भैंस न लइया, ना हम ना जा, हम जनबे ना करी, हम एकदम कुछ जनबे ना करी। ना। ऐसन है, बहू, तू ना जनता, पतोहू के अपने बोलावा लइया, हमें पैसा दे, चली हम। नहीं, हम का कर बोलाई? हमसे पूछे रहू, हमसे पूछे रहू, हाँ? हमसे पूछे रहू। तोसे का, तोहार पतोह जाए के चिरौरी करत रही, "मैडम, हमें किस्तिया दे दे, मैडम, हमें किस्तिया दे दे।" देखा, कै बार फोन लगाए है। हम बैंक से है, बैंक। फोन ओकर स्विच ऑफ, फोन खत्म। जानत हो? पतोहिया हाव कहाँ तोहार? कुछ नहीं। कुछ जाना चाहे जिन जाना, पतोह बुलावा अपन। बुलाई क्या होता? अरे पतोह हम कहाँ से बुलाई जब भाग गइल पतोह से। पतोह भाग गइल। ऐसन हाव, बहुत लफड़ा देखात बाटे, इनसे हम निपटत है, पतोह इनकर आए। कटरीनवा की यहाँ जा देखावत हो कि ना? हाँ। जा। तो जा, यहाँ का निपटबू? अरे हमें पैसा चाहे। कैसे पैसा? किस्ती वाला पैसवा। अबे पहली किस्त में तू सब नौटंकी करे लागा। हम तो ना पता हो तोहार पतोह किस्त उठाए है। हम्मे का पता, जब हम्मे बताए होतू तब ना कि तोहार पतोह पैसा मांगत हो कि देई कि न देई, हमरे लगे चली आऊ है मुँह उठाए। ऐसा ना, हम ज्यादा फालतू बात ना सुनित केहू के। जब जे कहा था बहुत तेल लगावा था तो हम लिखी थे, लिखा पढ़ी होत है, साइन होत है, तो पैसा देवाई देई था। कहाँ तेलवा लगावला? देखा, अब ज्यादा बोला था। पतोह बुलावा अपन, नहीं नंबर दा बहुत जल्दी। उनकर कहाँ गई हैं इन्होंने? हम्मे घरे में ढुकी होई तब बुलावा। नंबर वंबर हमसे ना मतलब, हमरे सबके जमाना नंबर वंबर ना चलत रहा। सीधा खत लिखा, डाला, एक महीना में पहुँचे, आई जाए। तो पतोहिया किस्तिया उठाए तो घर ही कौनो कमवा करे होए ना? हाँ। का करेस? नैहरे में। नैहरे में? हाँ, नैहरे में। किस्त उठाए, नैहरे में। भाई के दे अपने। भाई के दे, हाँ? हाँ। ओकर नंबर दा, ओकरे भाई के नंबर दा, हम बात करी ओसे। हम कहाँ से देई? अरे, तोहर रिश्तेदार हैं, नंबर तोहरे पास नाई बा? ना, नंबर उम्बर हमसे नाई मतलब। फोन ना वाला, वो बतियावलिन, हमसे कौनो मतलब ना। कवन बेटवा पतोह तोहार हन, बहुत जल्दी दा हमें किस्त पैसा, हम कुछ ना जानी, दा जल्दी, जल्दी। हाँ, कर दा। कहाँ से देई? कहाँ, चाहे जहाँ से दा, जा लिया बहुत जल्दी। अरे गजब मेहरारू। जा जल्दी लेके आवा, हम कुछ ना जानी, हमरे पास टाइम वाइम नाई बाटे। तोरे पास टाइम ना है? नहीं। तो हमार टाइम खाए आइल हुई यहाँ, हैं? हम तो अगोरत रहे व्यापारी के। काहे जाए दे तू? काहे जाए दे? पतोहिया के हम अपने गाड़ी में बांध के रखी, हैं? बांध के रखी हम पतोहिया के अपने। एकदम मतलब तोहार पतोह एकदम फराडई बा। हाँ, एकदम बज्जात बा। पतोह हमार एकदम बह गइल बा, हमसे नाई बहाई मतलब। चाहे बुड़े चाहे उतरिया, लेकिन हमें पैसा चाहे और नंबर दे जल्दी। जाला, पैसा हम कहाँ कहती देखा, हमरे उहो तरीका है, सीधे अंगुरी जब घिउ ना निकरत ना, हाँ। अंगुरी टेढ़ कइके, काट कइके। हाँ, त हमहू जानत हऊ। जब टेढ़ी अंगुरी रहल ना, ओके चाप के सीधा कर दी। देखा, हमें पैसा चाहे तो चाहे, हम कुल नियम कानून उन्हें बताई दे रहे कि देखा, हमें इतना दिन पे किस्त चाहे, इतना दिन भरे के होए। मेहरारू, जबान संभाल बोला, मैडम, मैडम, चार जने आगे पीछे डोलत हैं। अब मैडम होवे अपने घरे के, समझे? ये तो बहुत है हरामी आदमी बाटे। हरामी जिन का, पढ़े एमए बीए कैले ही, समझे? बकचोद ना है हम। जबान संभाल के बोला, जबान संभाल के बोला। जबान संभारे बाटी। हाँ। त हमरे काहे कहत है कि तू किस्तिया दे, तू किस्तिया दे, तू किस्तिया दे। हमसे पूछे रहे एको बार। तोसे का करे पूछी? हाँ। अपने आदमी के आपन तोहार नाम डाल देस नामनी में, मेहरारून के नामे किस्त उठत है, कतौ भी पता कइ आवा, कौनो बैंक से मेहरारून के नामे किस्त उठत है, त हमें का पता बा तोहार पतोह एकदम फराड बाटे। देखा भाई, पतोह कब आइल है? पहले बाप, बेटवा, पतोह। ऐसा ना। तीन नंबर पे हो। हम अब बहस ना करबै। बहस ना करबू तो जा। बहस ना करब, 50,000 रुपया दे है हम। हाँ। जब उन गायब होइ गए, फोन बंद कर दिहिन, तू बतावत ना है, तो अबे आवत हन, उहाँ किस्त वसूले गए हन, अबे आवत हन, अब भैंस छोड़त है, हम लेके जात है। भैंस? हाँ। भैंस के तो रोवा न छुए दे, भैंस के बतिये छोड़ा। अब्बे देखा कैसे लेके जाई थे। कैसे ले जाबू तू? चल थे अब्बे छोड़ब और लेके जाब, और ना सीधे देबा ना, देखा का होत है। का करबू? अब्बे भैंसिया तोहार लद के चली जाए। लद के चली जाई? हाँ। केकरे बाप और लाद के ले जाई भैंसिया? अरे अब्बे देखा के ले जाए। अरे तोरे असर, किस्त बा, लोन तोरे असर भैंसिया पे लोन, चल थई अब्बे बिना हमरे इजाजत के लोन कह दे क्यों का? हैं? अइलू भैया, ढक्कन लगा लेलू, चल देलू, हैं? कायदे से बोला। कैसन कायदे से बोली रे? जल्दी देखी उन खलियाने लिए। जो, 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 छोड़वा। के लेके चला। हाँ, जो, जो। ए, देखा, इनकर सब करो, पैसा केहू और के देइहें और वसूले केहू और से आए जइहें। बतावा, आजकल केहू के शरीर नाहीं साथे रहत ह। ए पतोह कहतिन तोहार पतोह बा। अरे, हमार पतोह बा त हमसे पूछे के चाही ना, बाबूजी पैसा देत है, सहमत है कि नाय, देबे कि नाय, ई कतो भाग जाई। जांच पड़ताल करे के चाही ना, मेन गार्जियन के बा। हाँ, आवत हन उठल्लू पतोह चूल्हा, एकरे बाद काव गुल खिलावत हन, पता नहीं, उन्हन के समझे ही ना आवत। आवा तो हाँ भैंस लेवाई दा। भैंसियो ना आँख उठाई के देखी ना, तो ओकरे मुँह पे थूक दे, फेंका दे। हाँ, जाने रह, समझे रह।